कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ए भैया राजेश, तहीं आउ। हे बच्चा, कि तोहरे बप्पा की तबीयत खराब ही हो? खराब रहा। हाँ, बहुत ज्यादा? बहुत ज्यादा। हे भैया, हमका कोई बताइस नहीं, और जनते हो गाँव का ई हाल है, कोई के बारे में हाल चाल पूछो, अगर कोई तरह तबीयत पूछ लियो, तो गाँव में नहीं बतावे नहीं चाहत है। हाँ, जैसे कोई मतलबे नहीं रखा चाहत है अब। तो भैया, ई सुना तो रहा कि तोरे बप्पा की तबीयत खराब ही, और हम मिले नहीं आए पाए धर्मराज भैया से। नहीं तो अइबो नहीं करो आप। नहीं, नहीं, बिल्कुल हम अइबे भैया, अइबे काहे ना, अइबे हम, अइबे। अब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक। तो अब हम द्वारे तरफ आइत है, हाँ? ठीक। हाँ, हम आइत है, बस चलो। ठीक। चलो, हम द्वारे तरफ आइत है। अरे, पूजा करे गए है, पूजा करे गए है। आवत तो हैं। हाँ, नौसे चूहा खाए बिलार भई भक्तिन। आइ गए हो, आइ गए हो। का करती हो? साग सब्जी एक्कौ ठो नाई है, का बना डारी? हियाँ हफ्ता हफ्ता भर पर सौदा लेके आई थे, तार सौदा बहुत चुकत है सही। तो ना जाओ बाजार हाट, ना सौदा सामान लाओ। अरे घरे खंगा था तो बताई थे कि चुकी गा है, तो वहके खातिर काहे बोली बोलत हो? 2 दिन से धर्मराज के तबीयत खराब ही, हम गाँव में उनके हाल चाल नहीं ले पाए। नहीं, नहीं, जाओ गाँव में हाल चाल लियो जाए। हाँ, काहे नहीं? बस कहूँ खेते पाते जाओ तो हुआँ बिजी, कहूँ बाजार हाट जाओ हुआँ व्यस्त। कौनो औरो लायक राखियो हमका? जब से तू आयु, तब से कौनो औरो लायक राखियो? अरे जाओ, मन हुए धर्मराज से मिलो, मन हुए जमराज से मिलो, हमसे ऐसा नहीं मतलब है। ना कहवाओ, हमका कुछ कहबे नहीं है, सुनो। और सवेरे सवेरे हम तुझसे लड़बे नहीं। जाओ लइहो तो बनाई, और ना लइहो, जाई थे कुरकुरे पहुड़ब। और जाओ कहूँ आए पूछो, "का बना है हो, का बना है हो?" तब बताई। गोझिया असर किए हुई तोरे नाग पंचमी वाली। का कहा था? काहे तू नाई खायो गोझिया? दादा, अतरा दिन भर बनायन, जुट के मेहनत कियन, ओके बाद हमका गोझिया के बोली बोलत हो तू। तू गोझिया के बोली बोलत हो दादा, ना कम खायन। अब का करी? पेटम खा लियन, हजम होइगा नहीं, इसे उगिल देई, उगिल देई, तोरे आगे भाग जाई कि लियो आपन गोझिया। ते अठेन से जाओ, हटो। हाँ, या लोटा धरे दी थे, मनो उठा ले जाओ और मनो एहटे परा रह जाओ, गाँव कोई उठा ले जाई। नहीं, नहीं, जाओ। खुरपा हंसिया बचहिन नहीं पावत। द्वारा पर अगर धरा रहा है फरुआ कुदार तो ओका मने उठाए ले जात है। ई लोटा छोड़िए। बहुत मटके हो। हाँ, धर्मराज का हाल चाल नाई ले पायो है। जाओ अंदर, जाओ। जाओ हाल चाल लियो जाए। हाँ, अब हाल चाल लिया कर देखो, 4-6 घंटा के बाद लौटत हो, जाओ। दिन भर लागत है, जब संझा तक आवत हो, जाओ। नाही आए, नाही आए, नाही आए हो, बीता जाए ई सवनवा, सैया नाही आए हो, बीता जाए ई सवनवा, सैया नाही आए हो। अरे तड़पी तड़पी रही जइसे मछरिया, नैना रोवे ऐसे जैसे बरसे बदरिया। नाही भाए, नाही भाए, नाही भाए हो, हमका सावन कई झूलनवा, सैया नाही भावे हो। हमका सावन कई झूलनवा, सैया नाही भाए हो। अरे धर्मराज भैया। अरे लुटावन भैया, आओ, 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 अरे आओ, अरे आओ भैया। अरे तोहार तबीयत सुना हम खराब ही, और 2 दिन हम मौका निकाल के आए नहीं पाए तोहरे लगे। अरे ऐसे ही पहुड़ा रहो, पहुड़ा रहो, पहुड़ा रहो, आराम करो। अरे का करे, पहुड़े तो रहे ना अभी तक, अब थोड़ी देर उठ के बैठबे। हाँ, कहाँ भुलाई गयो दादा? अतरा दिन से सोची थे दादा, गाँव भर मिले आवा, भैया लुटावन मिले ना आया, कौन हमारे इनके दुश्मनी है दादा? जिंदगी भर हिताई रखा, हिताई जोगाई रखा। ई का भा रहा भैया? अरे ना पूछो लुटावन भैया, तबीयत के बारे में ना पूछो, 2 दिन, 2 दिन ऐसा लागत रहा जैसे ही ना बचाव। सुना बहुत बीमार होइ गयो, ग्लूकोसो चढ़ा तोहरे। अच्छा, पेटवे पिरात रहा, तो ई कस के अचानक पेट पिराए लाग हो? हाँ, जान परे अब्बे परान निकर जाई, अब्बे मर जाब, घर मा अब्बे रोना पिटना ठनी, अब्बे लकड़ी कंडा के इंतजाम होई, अब्बे बगिया लेके हमका पहुँचइहैं सब। लेकिन हे भैया, तोहार सबके आशीर्वाद भैया लुटावन, तोहार सब, अरे दादा, तोहार सबके आशीर्वाद बची गया। अरे तो समधियाने गयो रहा तो तोका हुआँ थोड़ बहुत खाए के चाहिए। मेहरू मानी नहीं, कहीं चले जाओ समधियाने। लड़का से कहा, "भैया तोहार ससुरारी आए, तुहिन जाओ।" वही नहीं मानी, कहे, "नहीं बप्पा, तुहिन चले जाओ भैया, हम ससुरारी गयन लड़का के। अपने ससुरार जाओ तो चलो ठीक है, लड़का के ससुरार जाओ तो मनई सोचत है ससुर आए, इनका खूब ठीक ठाक से खवाऊ पियाऊ, नाग पंचमी के त्योहार रहा।" अरे, ई तो सबके साथे होते भाई, नाते बाते में जइहो तो कहीं एक दुई पूरी तो फालतू खाहिन पड़त है। खाए गएन भैया, खवावे लागी समधी नो समधी। एक तरफ वही बैठे, एक तरफ वही बैठे हो, कहिन खाओ। अब भैया हम खाइ गएन 8-10 पूरी, कहिन एक एक और लियो, फिर खाएन, कहिन और लियो। ए भैया, ये कहत है, कहत है दादा, 15-16 पूरी खवाए दिहिन, 15-16 पूरी खाएन ए भैया। अच्छा। अब हम तुहसे बताइत है, पूरी उड़ी खाए जब फिट भएन तो कहिन तोरे खातिर बनायन है, खीर खाओ, हम कहा आए, दाल चाउर बरिया खाओ, हम कहा आए। अब बरिया भैया जब दिहिन, पहिले दुई दिहिन, फिर कहिन एक हमार संती, हम कहा रहै दियो, कहिन एक हमार संती। अब समधी न समधी के कहे के चक्कर मा भैया खाए लिहन हम चार छह बरिया, पेट फूल नगाड़ा होइगा, लागे अब्बे फूट जाई गुब्बारा। और खाए के बाद में तुरंत फिर चल दियो, यो कि आराम आराम किहो रहा? आराम कहाँ करे पायन? दुई दिन रहेन और दुई दिन आराम कहाँ, खाली खायन, फिर पहुड़े रहन, बतवान गएन, बतकही खूब करत हैं। हाँ, समझे बरे बतवात खूब हैं, नाजायज बात करत हैं, कुल राजनीतिक बात बतवात हैं, जानत कुछ नहीं है, पता कुछ नहीं है। हाँ, एक सरसों दाना के बराबर कुछ नहीं जानत है, बतकही बहुत करत हैं। अब वही लागे बतुआए, खूब बतुआने, दुई दिन कौनो मेर दाब दाब रही है भैया। ओहो। अरे हवा बयार कुछ नहीं खुले हो, सब बंद दरवाजा। अब तुहसे बताइत है, यही मेर हाल बा, हुआँ से आएन तब बस बीमार परा हम, डॉक्टर लिहिन 800 रुपया, 800 रुपया खर्च कइके कौनो मेर जिंदा हन। अरे तो कहो, दुइन दिन बीमार रहो, समधियाने रहे के बाद 10-10 दिन तक मनई बीमार रहत है। तोहार सबके दर्शन करे के लिखा रहा, हम तो सोचन है कहूँ रिश्तेदारी में जाओ जाओ, बचाए खाओ, बचाए के रहो, बचाए पानी पियो। अब कोनो दिक्कत तो नहीं है? हे लुटावन भैया, कौनो मेर, कौनो मेर अब जाए ठिकाने न है। बहुत बढ़िया, अब आराम से आराम करो, दवाई खाओ और फिर हाल चाल ले, हमका मौका लागी तो हम अइबे। तुहार सबके बड़ा बड़को का आशीर्वाद रहे, जब अब तो हम सचियत होई गए नहीं, कहूँ जाब ना ते बात हम। तो जतरा भूख होई उतरे खाब, भूख से एक रोटी कम खाब। ज्यादा दबाए के बिल्कुल नहिया नट्टी तक चढ़ाई लियो, मरी जइहो मनई फुकाई दिया है बस। कोई कोई पीरा हरी ले। लेकिन भैया अपने ख्याल रखो, अपन तबीयत के ध्यान रखो और दवाई जौन डॉक्टर बताओ तौन मेर दवाई खावा करो। काहे रुकबो ना, चले जाबो? नहीं तू आराम करो अब, और हम चली था। हाँ तो फिर आयो हाल चाल लिए, और हम ठिकाए जाब तो हमहू आइब उधर। हाँ तोरे उधर आइब भैया, मिले आइब। अच्छा, ठीक। भाई पाए लागी। भैया जी, भैया। पाए लागी भाई। भैया जी, भैया जी। बीता जाए ई समनवा सैया नहीं आए हो।